हेलो, अरे हमार जान, तू कहाँ बाटिउ? कब से तोहार फोन लगाइत है, लगतै नाई है, कहाँ धई दिउ है मोबाइलिया? अरे बाबू, जानत हो हमरे मोबाइलिया में रिचार्ज खतम होइ गया, 15 दिन से नाई है, हाँ? तो वही हम मोबाइलिया बहाए रहित है, यही से नेटवर्क वेटवर्क नाई रहा होई। हम तुहसे रिचार्ज करावे कहन है, तू का करत हो सुबेरा में से हियाँ? अबहीं तू हमार रिचार्ज नाई कराए है। अरे हमार डार्लिंग, हम तोहरा ही जुगाड़ में बाटी कि आज तोहार रिचार्ज हम कराई दियब, चाहे जवन होई जाए। पहली बिया रिचार्ज करावे के रहा, तब कोटेदार के घरही से हियाँ कोटवा कहिया गेहुआ उठा के बेच के तब तोहार रिचार्ज कराए रहन। आज रिचार्ज करावे के चक्कर में यह देखब, अपने घर में हलाहन और एक बोरा गेहूं चोरा के लइके जाइत बाय। अबहीं केउ है नाई घरे। अब लई चलित बाय चौराहे पे हियाँ, गेहुआ बेच के हम तोहार तुरंते रिचार्ज कराइब, ठीक बा? हाँ, तू तो ऐसे 4-5 दिन से हमें चूतिया बनावत हो, लेकिन अबहीं तक हमार रिचार्ज नाई भा है। अरे यार, अब तुहैं का बताई, हम मोटकी रहत ही तब जुगाड़ नाई लागत है, जानत ही हो। हाँ, यहाँ घर में मोटकी हरदम वही नगिनियन गत बैठी रहत ही, तो हम नाई आइत बाटे घर में हियाँ। और तू अब रिचार्ज कर दिया तोहरे मोबाइल पे, तो हरदम हरदम फोन लगाए रहबो, यही की वजह से हियाँ तुहैं हम पहले बताई दीत है। जानत ही हमार मोटकी कैसन बाटी। अच्छा, एक बात बताओ, तू हरदम मोटकी के नौवा लियत बाटे, ऐसन तो नाई बाटे ही मोटकी के मुहासा, हमें मुहाते नाई है, यही से हमार रिचार्जवा नाई भा है? अरे नाही हो, काहे तू ऐसन कहत हो यार? तुहैं खरती तो हम काव काव करित बा, देखत हो, अब कहित है कि घर में चोराए कहिया एक बोरा गेहूं लइके जाइत बा चौराहे, बेच के हम तोहार तुरंत ही रिचार्ज कराइब यार। तू काहे ऐसे कहत हो कि मोटकी मुहाइत है तुहैं नाही? अगर तुहैं नाही मुहात रहा तो मोटकी एक लगा खाली रहित ना, का करत तोहरे लगे हरदम फोन करित, फान करित। हमें पता है फोन करब तोहार एक ठो बहाना है, लेकिन तू हरदम वही मोटकी के लगा रहत हो। हाँ, अगर रिचार्ज कराए होते 3-4 दिन पहले तो बताओ, हमरे केउ रहा नाई घरे तो तुहैं बोलाए नाई होते अपने घरे। अरे दादा, हमरहू घरा मोटकी आज नाई ही, तब्बे तो आज जुगाड़ लाग है, गेहुआ चोरावे कहिया गही खेते कुआर। अब जल्दी से लइके हमें जाए दियो, नाई तो अब्बे अगर कहूँ आई जाई मोटकी ना, तब जानत ही काव करी हमार। हाँ, तो जल्दी से जाए के हमार रिचार्जवा करवाए दियो, जानियो, नाई हमरे लगे फोन ना किहो फिर से। और जब चौराहे पे से आवे लागियो ना, तो दुई प्लेट चाट फुलकी ले लिहो हमें खरती। अरे दादा, हमें तो निकरै दियो घरा से पहिले कि यहीं लागे तोहार कुल शुरुआत होइ गई, ई ले लिहो, ऊ ले लिहो। अबहीं तो रिचार्ज के जुगाड़ भइबे नहीं किया है। इतना गेहूं लइके चल के बेचब ही, तब तो कंफर्म होई कि पूरा पैसवा होई रिचार्जवा कहिया कि नाई होई। हम जानत रहन जैसे हम कुछ कहा तो गुस्सा आ जाबो, हमें पता रहा। अब मोटकी कहे हो तब नाई गुस्सा लागत। अरे दादा ठीक बा, तू रखो, नाई तो अब यहीं बवाल तुहूँ कइ देबो, अब मोटकी वाई तू बवाल कइ दी। अबहीं वैसे खेते गई बाटी और घरे हमार जुगाड़ लाग गया है, गेहूं चोरा के लइके चलित बा एक बोरा और तुरंत बेच के रिचार्ज करा दीत है, ठीक है? और तू फोन रख दियो, और जब तक हम ना लगाई तब तक तू बाहर से फोन ना किहो, नहीं हमार मोबाइलिया हमरे मोटकी लिहे रहत ही, जानियो? ठीक बा, ठीक बा, जल्दी से जाके रिचार्जवा करवावो, हम नाई लगाई फोन, तू ही लगाओ तब बतवावा जाई। अरे का हुअत है, कैसे बतवात हो तू तब है ना वैसा ही, हैं? आई मुड़वा का धरे हो, हैं? एक बोरा का निकाले हो तू घरा में से, बताओ तो, हैं? अब कैसे बतवात हो, का आज तू बताओ, तब तुम्हें बताई हम। तनिक भर खेते चला गए तो बोरा भर लिहे है। ये हुआ फोनवा पहिया कि बेच के तुरंत रिचार्ज करावे जाता हो। अरे ठीक बा, रखित बा, अभी हम मोटकी आई है, हमार नरक की ही सब। अब ये हमार गोड़वा हथवा तूर दी दादा। क्यों ना हुआ, किए हुआ? हाँ? यह वही फोन किया है, लुल्लुर काका, वह बलाई ना चौराहे पहिया। अच्छा, लुल्लुर काका फोन किया है चौराहे जाए कहिया, तो तुम्हें के कही शायद बुआई का भरे हो, बरमा नहीं है। एका के कैसे लेके जाए चौराहे पे? अरे कुछ नाई भरे दादा, वो हमरे खर्चा नाई रहा ना, तो हम सोचे ला चली थोड़े बहुआ भी चली, का पता कुछ वही जा खर्चा पानी। इज्जतिया से बोरवा उतार के रख दिया, यही में तोहार भलाई बा। जाने, तोहार दादा माई नाई कटा के धई दियत बाटी नहीं, जल्दी से जौन तू बेच के लेके जात हो। घर में खा खाइए ना, अब गेहूं बेच के जात है, खर्चा चलावे। आज तो तू हमारी वकम ना, आज बहुत जरूरी है यार। आज खाली लइके जाए दियो बस, एकरा बाद हम कुछ ले ना जाब, काहे कि आज बहुत जरूरी काम है चौराहे पहिया। हमें पता है तोहार कवन जरूरी काम है, सुनत नाई रहनी यही। अगर तू कराए दिहो केहू के रिचार्ज, आज मोबाइल अब चेक करी रहे हम, तब तुम्हें बताई रहे हम। आर के इज्जतिया से बरवा यहीं रख दियो, अपन भलमनसिया चाहो ना, तो बरवा रख के यहाँ से चला जाओ, ठीक समझ में, यहीं तोहार भलाई है। अब खुश भई ना, यह चाहत रही हो? जाओ तू आज फिर कहूँ, तब अब देखो का करीत है, हमें जरूरी है कही तो है। ध्यान से सुन लिया, समझो कि नहीं? अगर यक्का दाना घर में से गायब है, तो तहार हड्डिया हड्डिया हम तोड़ दिया। यका कायदम सुन लिया, अब आँखी के सामने हमरे चला जाने, तहार यही भलाई बा।